नमस्कार भैया, अरे ओ, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली भैया बहिनी, हमरी ओर से भैया आप सबका हैप्पी दिवाली। हाँ भैया, बनवारी काका एंड फैमिली की वारी से भैया आप सबका दीपावली के बहुत बहुत शुभकामना। हमारे इस चैनल को इतना ज्यादा प्यार दुलार देने के लिए और इतना ज्यादा सपोर्ट करने के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हमारी यह दुआ बा भैया कि लक्ष्मी माई आप सबके ऊपर हमेशा कृपा बनाए रखें और आप और आप सबके परिवार हमेशा हंसत खेलत रहें, मुस्कुरात रहें और अइसन ही भैया बनवारी काका के कॉमेडी देखत रहें। आज के वीडियो में भैया बहुत धमाकेदार, बहुत धांसू कॉमेडी बा, तो भैया वीडियो पूरा देखत जाया। हाँ, दीपावली स्पेशल कॉमेडी है भैया, पूरा हंस हंस के पेट पिराए लागे। और भैया आज दिवाली है जाना, तो भैया आप सबसे रिक्वेस्ट है कि आज सब जने भैया वीडियो का लाइक कर दिया जाए और शेयर जरूर करा जाए। हाँ। अरे चुलबुला क माई, काहे जरूरत ही नाहीं ना, देख सब भैया लोग पहले से लाइक करे लागे भराभर। चुलबुलवा क माई, अपन घरा तो एकदम जगमग होई गा बा, इतना नीक लागत बा, एकदम मस्त। पूरी लाइटिया इतना मस्त से फिट करे है, तई तो एकदम कहत हई एकदम जैसे महल लागत बा, महल। अरे वह जौन बजरिया से लाए रहा जुगनाही बत्तिया, वह लगाए है हमरे सब, पूरा सेट करा गा दिना। देखा के इतना बढ़िया लागत बा, जलत बा। हाँ जीजा, आज दिवाली का अपन घर एकदम पूरा बहुत सुंदर लागत बा पूरा। हाँ सढ़ुआइन, माने परे डेकोरेशन तो तोहरे सब बहुत बढ़िया किहे हा। अरे इतना नीक अपन घर लागत बा, लक्ष्मी माई अब जरूर अपने सबके घरे में अइहैं जरूर। अच्छा चुलबुला क माई, डोलिया लेके कहाँ जात है ते? अरे पूरा घर तो बढ़िया उजार होई गया बा, पूरा बत्ती उत्ती जलाए दे है, ई डोली लेके कहाँ जात है, कहाँ बारे? अरे ई डोलिया ले जात है भैंसी के लगा बारे, हम कहे ले जाई दो तीन डोली में भैंसी के लगा जलाए आई। अच्छा अच्छा, हाँ हाँ, सही कहत है रे चुलबुला क माई, भैंसी के लगा कुछ दिया बाती बार दिया चाहिए। अच्छा तो खाली हो तो तू ही ले जाए दिया बारी आओ भैंसी के लगा। अरे चुलबुला क माई, जात बारी आओ, हम का जाई? जनबे करत है कि राती में हमें रतौंधी पकड़त है। जा दोनों जनी बार के चली आवा जल्दी से। ओकरी बाद जल्दी से आवा जा जानी, कुछ पूजा पाठ करा जाए लक्ष्मी माई के, वैसे आई जाए धना। अरे पूजा पाठ करा जाए तब तो लक्ष्मी माई खुश होइहैं, खूब पैसा मिले अपना सबका। हाँ एकदम ठीक कहा था चुलबुला पप्पा। अच्छा ये रुका, हमरा से जाते जल्दी से बार के आ जाए, ओकर बाद पूजा वूजा करा जाए लक्ष्मी माई का। हाँ जा फट से आओ, जल्दी से आवा लौट के। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। गणेश भगवान की। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। लक्ष्मी माता की। ए लक्ष्मी माई, हमार मनोकामना पूरी कर दिया महतारी। हम बहुत गरीब आदमी हई। ए लक्ष्मी माई, हमार भंडार भर दिया, रुपया दिया हमें महतारी, रुपया दिया। हे गणेश भगवान, हे लक्ष्मी माई, हमें ढेर कुल्ले रुपया दे दिया, सीधे अकाउंट में भेजे भगवान। जय लक्ष्मी माता, जय गणेश भगवान, हमें रुपया पैसा नाई चाही, हमें खाली महतारी इतना कृपा करियो कि अब की साल हमार बियाह होई जाए, नीक के दुल्हा मिले। जय लक्ष्मी माता, जय गणेश भगवान। अरे चुलबुला क पप्पा, का मांग लिया था लक्ष्मी माई से? कितना रुपया मांगा था? ए चुलबुला क माई, अबे डिस्टर्ब ना कर हमें, अबे लक्ष्मी माई से हम कांटेक्ट करत हई। ए लक्ष्मी माई। अरे कुछ गाना वाना गउबा कि वैसे लक्ष्मी माई खुश होई जइहैं? अच्छा हाँ, अरे चुलबुला क माई सही कहत है, रुक जा, हाँ बढ़िया लक्ष्मी माई के गाना गावत है। हाँ जीजा, हाँ गाओ बढ़िया गाना, लक्ष्मी माई तनी खुश होई जाए। लक्ष्मी आयु तो यतना जरूर किहू, मनसा मोर पूर किहू ना। लक्ष्मी आयु तो यतना जरूर किहू, मनसा मोर पूर किहू ना। लक्ष्मी आयु तो यतना जरूर किहू, मनसा मोर पूर किहू ना। हमरे दुआरे मैया निबिया के पेड़वा। हमरे दुआरे मैया निबिया के पेड़वा, लक्ष्मी निमिया में आई के बसेर लिहू, मनसा मोर पूर किहू हो। लक्ष्मी आयु तो यतना जरूर किहू, मनसा मोर पूर किहू ना। लक्ष्मी आयु तो यतना जरूर किहू, मनसा मोर पूर किहू ना। हमरे आंगन जले जगमग दियनवा, जगमग दियनवा मैया जगमग दियनवा। लक्ष्मी आयु त महला अंजोर किहू, मनसा मोर पूर किहू ना। लक्ष्मी आयु त महला अंजोर किहू, मनसा मोर पूर किहू ना। जय लक्ष्मी माता, जय गणेश भगवान। चला पूजा पाठ तो होइगे, चला पूजा पाठ तो होइगे। अच्छा चलो लोग भाई, हम जात है गाँव कारी जानिस। जाए देखी सुखिया उखिया, पुतैया उतैया, और छेदी उदी काका काव करत हैं। अरे गरीब आदमी हो, उन्हों सबके कुछ हाल चाल ले आई। हाँ, हाँ, सही कहा था चुलबुला पापा। दीपावली है, कम से कम बूढ़ पुरनिया के हाल चाल लिए चाहिए। आमा जा, जा जल्दी से। और चुलबुला के माई, एक बात सुन ले, जब तक हम लौटब ना, मिठाई डब्बा खोले के ना चाही। अरे जीजा, ना खोले मिठाई डब्बा, तू तो ये से डराना है कि जैसे तोहरे जाते भरे हमारे सब कुल मिठाइये खाए लिया जाए। ए, तोहरे सबके भरोसा नाहीं ना हमें। अरे चुलबुला पापा, टेंशन ना लिया, मिठाइया हमें सब ना खावा जाए। जब बउआ लौट के तो खाना वाना बनावा जाए, वहाँ खावा जाए, ओकरे बाद मिठाई खावा जाए। हाँ मटका, मिठाई डब्बा खोले नाहीं कही, अक्को पीस ओमा से कम नाहीं होए चाही। नाहीं हम बजरंग बली से मनाए तोहरे सबका सराप देवाई दियब। अब्बे जात ही फट से, अब्बे 10 मिनट में लौट के आवत ही छेदी वेदी का खबर लेके। अरे जा तू निश्चित होई के जा, काहे टेंशन लियत है इतना, मिठाई उठाई रखी रहे। ये देखा हो, बुढ़वा तो हमहू ज्यादा तगड़ी सजावट किहे बा। देखत हा हो, पेड़वा ओड़वा में लपेटे बा पूरे जुगनाही बत्तिया। अरे यार, ई बुढ़वा सार केतना पैसा खर्चा किहे बा हो। हम तो भैया एका बुढ़वा के सारे हल्के में लेहे रहेन हो। अब ये देखा सार, ई तो एतना रुपया खर्चा किहे बा, एके मड़ैया सारे ताजमहल लागत बा। अरे सब मोदी के कृपा यार। हाँ, मोदी अकाउंट में एकरे सारे पैसा भेजत है, और ऊपर से पेंशन वाला अलग से आवत है, पेंशन वाला अलग से, खेतौनी वाला अलग से, विधवा पेंशन अलग से। चली देखी हो बुढ़वा का करत बा सार, बहरवा तो ना दिखात बा। छेदी काका, ए छेदी काका, हया हो घरा मा? अरे सारे बुढ़ऊ जिंदा है कि निपुर गया? छेदी काका, ए बुढ़ऊ। अरे के हुए हो? अरे यार छेदी काका, हम हुई बनवारी, बनवारी पांड़े। अरे बनवारी बेटवा, अरे आवा, आवा, चला आवा, अंदरवा में चला आवा। अंदरवा में कौन खिचड़ी पकावत हा हो? अरे दिवाली है, बहिरे निखरबा, गोला पड़ाका दगउबा कि अंदरवा में घुसर के काव करता है? अरे भैया अंदरवा आवा तो बताही, आओ ऐसे। अरे सारे ई का करत हा रे तोन्हन? बुढ़वा तो सारे आतंकवादी साथी मिला है का रे? सारे हियाँ बम बनावत हा तोन्हन, नहीं? रह जा सारे, अब्बे पुलिस के लगे फोन करत हई। अरे, अरे बनवारी बेटवा, बम बनावा जात बा हमरे सब। अरे भैया बम बनाए हो, हथगोला बनावा जात बा। अरे बनवारी बेटवा, जनता यहाँ गोला पड़ाका केतना महंगा होइ गा बा, और मार्केट में कहूँ सार मिलतो ना है ना, जहाँ मिलत बा सारे डबल तिबल दाम मांगता है। यही से हम और सुखिया सोचा गा कि बारूद लई लिया जाए, वही से लई चल के लहसुनहवा गोला बनावा जाए घरे में। हाँ भैया, बहुत सस्ते में पड़ गया, जान लिया भाई। ये लहसुनहवा गोला बना लिया जाए और ये मस्त दगावा जाए, ये अपने गदारों को दे दिए जाए, पैसा ना खर्चा होए एक्को। अरे सारे तोन्हन तो बहुत दिमागी निखरे। अरे हम तो नहकाई गएन हुआ बाजारी से इतना महंगा महंगा गोला पड़ाका खरीद के लायन। ए यार छेदी काका, पहिले बतावे के रहा राजू, हमहू शामिल हो जाए प्लानवा में। अरे बनवारी बेटवा, कौनो दिक्कत ना हो, तुहू लइ जाए, दू चार ठी तुहू दगावे के लइ जाए। हाँ बनवारी भैया, लइ लिया, तू लइ लिया दू तीन ठी। यार छेदी काका, धोखा होइ गया, बहुत पैसा यार खर्चा कर दिहन। गोला पड़ाका और मिठाई में यार बहुत पैसा खर्चा होइ गया। अरे बेटवा, टेंशन ना लिया हो, आज दिवाली है, आज खुशी के दिन है राजू, खुश रहा। बैठा आवा, बीड़ी उड़ी लगावत है, पिया आराम से। रे बुढ़वा सारे, बीड़िया बुताओ। रुक जा भैया, तू दिया था, अब्बे एक आध फूंक मार ले लिया, अब्बे तू पी लिया। रे सारे, अब्बे चिनगारी पकड़े सारे, बरूदियन सारे उड़ी जावा जाए सब जने। सारे बुताओ, बुताओ बीड़िया, अब्बे सारे ना है, पूरा घरा उड़ी जाए। अरे यार छेदी काका, बीड़िया बुतावा राजू। हाँ यार, हुक्का बीड़ी पियत हा। अरे मोरी माई, कैसे बुताई? अरे मोरी माई हो, अरे सार बुढ़वा मार डराइस। अरे सारे छेदिया मार डराइस। अरे बेटवा बचावा हो। अरे मोरी माई हो, हमार तो दिवाली ना दिवाला निखर गया। अरे मोरी मैया। अरे बापाई हो। अरे बुढ़वा कैसी तैसी, सारा उ बम बनावत रहे। अरे मोरी माई हो, अरे सार अब्बे तो मार डराए होत। अरे एक्को ठौर बचा बा गोलवा की नाय? सारे सुखवा, सारे हियाँ हालत टाइट होइ गए, पूरा थोबड़ा सारे बिगड़ गया। आ तैका सारे गोलक पड़ी बा, तोरी सुखिया कैसी तैसी। अरे मोरी मैया हो भैया। अरे बनवारी बेटवा, कहाँ बाट्या हो? ई धरतिया घूमत बा का? बुढ़ऊ सारे तू अबहीं जिंदा है? अरे सारे मर गया होते तब बढ़िया रहा। इतना नीक के नहाए धोए के, बढ़िया तैयार होए के, क्रीम पाउडर लगाए के निखरेन कि चली छेदी काका का दीपावली विश कइ आई, शुभकामना दे आई। अरे सार बुढ़वा मार डराइस बम, बम गोला सार दगाए दिस। रे मोरी मैया। ए भैया चली अब घरे, नाहीं पता लागे जौन मिठाइया उठाइया लाए रखे है, वहाँ मटकी उटकी खाई जाए। अरे मोरी माई हो। अरे, ई तो जैसे एकदम बहुत गरीब भिखारी लागत बा। अरे। दीदी, ए दीदी, दूरिया, ये देखा, एक ठे भिखारी आए बा अपने घरा। दे दिया 10-15 रुपया। बेचारा बहुत गरीब भिखारी लागत बा। दे दिया दीदी 10-15 रुपया। रे सढ़वाइनिया, हम भिखारी ना होई रे। अरे हम होई तोर जीजा। ए जीजा, तू हो? ई कौन हालत बनाई लिहे हो? अरे सढ़वाइन, पूछा जिन का भवा। अरे पूछा जिन। बस इहे शुक्र भवा कि जान बची लाखों पाए, लौट के बनवारी घर का आए। अरे भिखारी जी, माफ किया, हमरे लगे रुपया नाई ना, और हमरे घर मालिक अबहीं आए ना, जाने जा 1 घंटा बाद आया, अब्बे तुका भीख दे दियब। मटका अँखिया खोल के देखा तनी, हम होई बनवारी। रे तो हमार सकलियो भुलाई गईस। अरे, अरे चुलबुला पप्पा, तू हुआ? ई कवन मेकअप वेकअप करे हो? मुँह या कहिया कैसे होई गे तोहार? अरे चुलबुला माई का बताई, गा रहेन सारे छेदिया का दीपावली की शुभकामना दिए, और सार आइटम बम फिटके रहा। अरे उड़ा दी सार परमाणु बम, उड़ गए तो कहा जान बची गए, नहीं तो मरिन जाइत। अरे मोरी माई, बम फिटके रहा बुढ़वा आइया काटा। हाँ, हाँ, अरे चुलबुला माई, अच्छा, ई सब छोड़, लाओ कुछ खाना वाना बनाए है कि नहीं? लाओ खाई जल्दी, बहुत तेज भूख लागी बा। अरे का खाना बनाई चुलबुला पप्पा, खाना वाना कुछ सब्जी उब्जी है ही नहीं रही। अरे सब्जी ना रही तो कुछ खाना भी ना बनाईस? नहीं, वह मिठाइया बा तो वह मिठाइया हम कहेन खाए लिया जाए, वही सोई जाए। अरे मटका, खाली मिठाई खाए पेट भरे, खाना वाना ना बने दीपावली का? तो अब का करी हम? कहत तो है सब्जी उब्जी कुछ नहीं ना। अच्छा, आलू आलू तो होबे करे, धई दे चूल्हा में, आलू हो जाए, चोखा बन जाए और रोटी, और खाई लीजिए आराम से। कौन दिक्कत बा? और मिठाइया तो रहबे करे, हो जाए कवर। जा, वो आलू ये डाल दे चूल्हा में, हो जाए, भूज ले, और बाद चोखा बनाई दे। हाँ, हाँ, ई बात सही बताए चुलबुला पप्पा। हम जाते ही आलू रख दिया चूल्हा में, हो जाए, और बाद में चोखा रोटी से खा लिया जाए, और ओकरे बाद में मिठाई खा लिया जाए, हो जाए काम। जा जल्दी से, जल्दी करू रे। अरे राम हो। आई है दिवाली, दिवाली है दिवाली। ई आलू में एक, दो, तीन, चार ठे रख दी। आज है दिवाली। मटकी गौनई बाद में गाय लिहिस, पहले अलुइया भूज ले। हाँ, हाँ, भूजत है, भूजत है। लावा डाल दे चूल्हा में, अगिया तो जाका दिन भर वही तापत रहन। अरे मोरी माई हो, ई का भा रे, ई कहाँ ब्लास्ट भवा? मटकी ते अब कौन बम फोड़ दिस रे? जा तोरी मेहरारू के, अरे झोरा में तो हम गोला लाए रखे रहे रे।